मोरे पिछवरवा लेवंगिया कई पेड़वा, लेउंगा चुअई आधी रात। लेउंगा कई बिनी चुनी डियारी लगाया, लादी चले बनजर। लादी चले बनजरवा बेटौना, लादी चले पियवा मोर। हमहूँ चलबै बनजरवा बेटौना, हमहूँ चलबै पियवा तोरे साथ। भूखिया ना मरबू, पियसिया ना मरबू, जब तू चलबू धनिया हमरे साथ। भूखिया आ गउबै, पियसिया आ गउबै, हमहूँ चलबै तोहरे साथ। कहिया से कहत है इनका कपड़ा लत्ता खरीद दिया, हमरे भतीजे के बियाह नकचान है, लेकिन ये सुनत नाहीं ना। का कहूँ कुछ कमी बरे, कहूँ कुछ कहिया एका कइ दी, ओका कइ दी, यही में लाग रही है, सब पैसा खर्चा कइ देइहैं, मांगत दियबो न करिहैं एक्का कि लाओ दइ दी जाए अपने खरीद लिए। बताओ, चारे छह दिन रहि गए, अब साड़ी खरीदी है तो ओका ब्लाउज सियाउब, अब का का हम करबे? पहिले दे रहा पैसा कौड़ी तो हम खरीद के एक एक सामान जुआई ली, लेकिन पैसे न देइहैं हमका। यही बरबराई थी तो कहिहैं कि तुहिन खराब ही है, हम इनका खराब बतावत। लाली के मम्मी, कहाँ जाती है? हमार बतिया तो सुना। तू हमसे बोला ना बस। का भा, कुछ बतउबू हमसे? का बताई तुसे, हमसे बोला ना बस। काहे गुस्सान या, का भा? अरे रुका, बतावत तबो हम जानी। अब भाग या का हम जानी बिना बताए? अच्छा बतावत ही, तो पूछते है तो बता देता है और बतवइया ना रहे तुसे। 10 दिन से कहत है कि हमारी तार सड़िया ला दिया, हमारे भतीजा के बियाहवा है, सब नीक नीक पहिरिया, मुँह पुराने धुरान पहिर के चली। ना चूड़ी आए, ना बिंदी आए, अब पायल ना, ना टूटी गा है, कहन बदलवा दिया, किंची मोट के लाई दिया तो वहू के ना सुन्यो। अच्छा, तू यही ताईं मुँह फुलाए बाटी? हमरे नैहरवा में बियाहवा परा, सब बढ़िया बढ़िया पहिर ओढ़ के आई हैं, हम ये पुराने धुरान पहिर के चली, जे देखे हुआ हंसे। और नई नई सब कुछ पहिरे ओढ़े रहबे, और जो ना तब सब देखे कहीं, हाँ, दुल्हवा के बुआ आई भाई। घर में बाटी, तू तो कुछ समझे के चाही। तू ना देखत या कि खर्चा पे खर्चा लाग गया, पैसा कौड़ी के बचत ना है ना। अब अरे नौ साल लिखवाइन गेदारन के, फिर धाने कटिया आइ गए, अब गेहूं चली बुआई जोताई ओका। अब ठंडी आइ गए, गेदारन के चली स्वेटर खरीदी, ट्रैक सूट खरीदी। तू हमका बहकावत है, का बा हियाँ खर्चा होइ गया, हुआँ खर्चा होइ गया, और हम पैसा मांगत तो हमका पैसा देबे ना करते तू। थोड़ थोड़ पैसा दे रहा तो पहले से खरीद न ली, अब 2 दिन 4 दिन रह जाए तो फिर वह पैसा देबो, ओकरे पहले तू हमका पैसा न देबो। वह निया दिया तो है कि गोड़े आई बारात, समधिन के लाग हगास। का तू इतना परपर परपर लगाए, केतना चाही, केतने का खरीदबू? अब आज मांगत है पैसा तो आज देबे करबा तुरंत। अब कहाँ से हम जाई के करे किया दइया कि ब्लाउज हमार जल्दी सी दिए। और सब सामान है बजरिया में खरीद लेबे, ब्लाउज बिना 2-3 दिन दे उ सीबो ना करती। पैसवा दे दू, इमरजेंसी में कह दू सी देइहैं। और चलो सब कुछ खरीद दे, रिसियाओ ना। भाई परवीनवा के दा कोट पैंट खरीदे का है। पैसवा वाली जौन हरवा गटैया में पहिरत ओका बनवावे, टोपी लिए का है, जूता मोजा लिए का है। कहाँ से इकट्ठे इतना खरीदबो? कोटे का और हारे का ऑर्डर पहले से दे आवा ही, खाली पैसा दिए का है बस। वैसे चले लागे तो ऐसे ले चले। ये बतिया हमका पहले से बता दे होते तो का करे, हमरे गुस्सा लागे तोरे ऊपर। अच्छा ठीक है, अब तो हंस दिया। मुंह फुलाए रहत हू, गुस्सा रहत हू, काहे कैसे लागत हुआ बच्चा, हंसो। लाली के पापा जस बकताई करत है कि हमका कहता हंसा, हंसत हू तबे अच्छी लागत हू, और अपना मुंह लटकाए खड़ा है ऐसे। हंस देन, बड़ा बड़ा दांत हमारे दिखाए गए, एक टाइम हंसी तो ना है। तू ही पियावा हमारे मन भावा क्या, तू तो हंसते भीतरिया का आवा क्या। अच्छा चलो तैयार हुआ चली, नाहीं बस देर से पहुँचबू तो अउर तार नौटंकी करबू। मम्मी। हाँ गुड़िया, का बा बताओ? मम्मी, नवा नवा फ्रॉक हमहू लेबै। पापा, पापा, परवीन भैया के ताईं नवा नवा कोट पैंट खरीदे, हमहू नवा नवा कपड़ा पहिरबै, नवा नवा हमरी ताईं चल के खरीदा। चला तू दुई जनी तैयार होइ जा, हम जाई देखे कपड़वा लाई आई। जा जल्दी लइके आओ, केहू मिल जाए तो बतलाए ना लागे। का बरतिया निकर जाए तो पहुँचे हुआँ जाए के, हम जब तैयार हुए। मम्मी, अबहीं पापा आए नाहीं। तो पापा के तो जानती है, केहू मिल गए राही में गपशप लड़ावत होइहैं, उनका कौन परी परवाह है? नैहरे में बियाह हमरे परा है, छटपटाई तो हम छटपटाई, उनका का करे का? चला, कम से कम तू आए तो गया। तैयार होइ गए, सब कपड़ा लत्ता धइ लियो पहिरे ओढ़े के ताईं। तो हमरे लगे रहा, सब हम लइ लेई और चलते हैं बजरिया में खरीदब। भाई, हमरे लाली नाई न, काजर नाई न, सिंदूर नाई न, चूड़ी लेबै, कहिया से पुरान पुरान पहिरे ही। चलते हैं खरीदब सब बाजार में, बिना खरीदवाए ले जाब ना। अच्छा, निकरो घरा से, चलो बजरिया में खरीदी जौन खरीदे के होए। हम तो भैया अरे जाते ही ससुरारी, हमरे ससुरारी में बियाह परा है, और तू सब ही कब जाबा?